टुन टुन टाड़ाओ। डिप्रेशन। वो अलग ही लेवल का बंदा था। अरे चाची, सिलेंडर बहावे जाती है का एका लइके? बहावे जात ही, भरावे जात ही गैस। अरे चाची, अब भरावे से अच्छा कि बहाइन दिया। सिलेंडर के तन हड़ताल होइगा, सिलेंडर मिलत उलत नहीं ना। पुराने जमाना में फिर से आइ जा, लकड़ी कंडा बटोर लिया, चूल्हा चलाइ लिया। हाँ, यह बात यह है। अरे चाची, हमहू लकड़ी बटोरे जात ही। अरे चाची, कहाँ जाती है आप तू? अरे भैया, टाइम नहीं ना, हम जात ही लकड़ी कंडा बटोरे, खाए के बनावे के टाइम करे का है हमका, हम जात ही। अरे बच्ची, कंडवा कै रुपया में दुहुई? भैया, 5 रुपया की एक कंडा बाय। अरे बच्ची, बड़ा महंगा है कंडवा 5 रुपया मा। इससे अच्छा तो हम गैस भरा लेबे सिलेंडर, चल ले, इससे ज्यादा दिन। रहा दिया, हम जात ही कतौ सिलेंडर भरा लेबे, रहा दिया तो है। जा, जा, अबहिन फिर लौट के अउबा। अरे लाओ बच्ची, जौन कहत रहू 5 रुपया में कंडवा ना, लाओ 100 कंडी दे दिया हमका, बहुत जरूरी है। भैया, 5 रुपया के नहीं, अब सीधा 25 रुपया की एक कंडा मिले। गोकर्णा चाही। तेरी की। और अरे। या हरिया कुलिन यहाँ पीट दिया धीरू बेटा, बहुत बढ़िया से नीक से हरिया कुल लाग गया, पीट दिया। कौन है रे? सन्नी, जननी। और बता ना रे। का दीपा, इतनी देर से बर्तन मांजत यहाँ? अरे करिया बा कराही, करिए रहे, ज्यादा ना परेशान हुआ। तू तो तनी देर से गोड़ हाथ धोवत हा, गोड़ हाथ धोवत हा, लेकिन करिया बाटे, करिए रहबा, गोर न होबा। इतना चुभने लगा हूँ। अच्छा धीरू, तू नशा बहुत करे लाग्या और मुड़े पे हाथ धइ के कसम खा। अपने मुड़े पे नाही, हमरे मुड़े पे धइ के कसम खात, जानी कि खात है। दारू, अब बीड़ी, गुटखा, ई तीन चीज के कसम खा के हम ना खाबे, पीबे नशा। हाँ, ना पीबे, ना दारू पीबे, ना बीड़ी पीबे, ना हम गुटखा खाबे, यहाँ से कसम खाते हैं। लगाओ भाई, माचिस लगाओ। विनय, अबकी सब बहुत प्रधानी में लड़ाई कहाँ उतरा है? हम का करी फिर? सोचत ही विनय, अबकी हमहू लड़ जाई प्रधनिया। का सो विनय, चाची का कहत यहाँ यार? हमरे अम्मा कहत यहाँ प्रधानी लड़े खातिर। अरे चाची, मोहल्ला में लड़के नहीं अघानू, अब गौना भाई में लड़बू तू? चला, चला, बैठा, चला। चला, कहाँ चली? अरे बैठबू त बताई तू काम ना, बैठा, बैठा। रुको जरा। अब मेरी माँ सबसे अच्छी है, मेरी माँ। लाखों दुनिया में सबसे अच्छी मेरी माँ। अम्मी, लाओ 10 रुपया दिया। कैसे 10 रुपया? कहाँ हमरे 10 रुपया बाटे, जौन तोका 10 रुपया दी? अब भाई, इतनी देर छक्का नाचे होत है, तो 10 रुपया नहीं, 1000 रुपया मांगे होत है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? वो अलग ही लेवल का बंदा था। अबे यार, पहले पी लीन जाए, एक पेपर तो खेला जाए। हाँ, हाँ, पी लिया पहले एक एक पेपर, तब फिर खेला जाए। तो मजा आ जाए खेले में ना। हाँ। फिर यो लंबे लंबे छक्का लागे। हाँ। तो भाई मारेंगे पीने के बाद। हाँ, हाँ, चला बनाओ। फूंक भाई, देखा शरीर पूरे झन होइ जाए। हाँ, हाँ। छक्का मारा जाए कि? हाँ। लगाओ भाई, माचिस लगाओ। भाई चौका, चौका, चौका भैया, चौका, छक्का पूरा है। वो अलग ही लेवल का बंदा था। विनय भाई हो। हाँ। हमका तुका ना, हाँ। अब समझ बूझ के काम करे का है। ठीक है। ठीक? ठीक। अब छोटी छोटी बात पे झगड़ा नहीं करे का, बहुत समझ बूझ से काम करे का, एक्को पैसा गड़बड़ी हो तो नहीं चाहिए। ठीक है। भैया, हमको कुछ एक ठे दे दिया। गोदरेज व्यवहार थोड़ी आए। काहे बिना इतना तू उदास बैठा बाटे? यही पियरवा में ना, हमार सुई हेराई गई है, कोनो मनइया हेरे खातिर? हाँ, उ मनइवा तो हमरे सथवे बा। मनइवा कहाँ बाटे? सुइया हेर दिए, जौन पैसा होए पैसा लइ लिए, उ मनइवा कहाँ बाटे? का भाई, हमरे बगलिया मनइवा खड़ा बाटे। कौन है रे? रुको जरा, सबर करो। दीपा, एक लोटा पानी लेहे आवा। रुका, लावत है। ले पानी। अरे पानी दिए का तो ठीक से दिया, का से लहरात आया हरी बहरी, खड़ी होके दिया ढंग से। कहाँ हम लहराते रे, बीड़ी उड़ी पे बाटे काते। मौसम लिया भरा यार। आज हम भाई भरा भरा ना, तुहिन भरा। भरा यार। अरे तू भरा यार, रोज रोज हमें भरित ना। तू भरा। जो रिश्तेदार तो हाउ, का कह दिया भरा यार। अच्छा ले। रुको जरा, सबर करो। ले वो भर दिया तो यार।